के धई दिया माई, नहीं तो तीनों भौजी कुल लड्डुइये खाए खाए चुकई देइहैं। सबसे ज्यादा हाही तो मोटका भौजी है, मोटका भौजी। उनके हाथे लाग जाए त एक्को लड्डू न बचे। इतने लड्डू बना बा, कम से कम महीना भर तो चलइन का चाही। हाँ रे बहिनी, सही कहत है, ले चली लुकवाए के धइन दे फिर यही लागे। और का अम्मा, नहीं तो कुल खाई लेइहैं, पता ही न पउबू का होई गवा। चाह पकड़ाए पकड़ाए दिया थई, त लइके चल वही देवतन वाले कोठरी में धई दे, ओमा कौनो जाबो ना करतीन, देखबो ना करिहैं। हाँ, हाँ अम्मा, वही देवतन वाली कोठरी में धरबे कर, ओमा केहू जनी जइहैं और न देखिहैं, हम अकेले निकार निकार खाब मजे से। अच्छा, आवे, आवे दी पकड़ाए पकड़ाए, ले जा धरू, ना कौनो देख लेइहैं तो हो जाए गड़बड़। हाँ, चलो माई, चलो। पकड़, ले जा, ले जा। जा, धई के आओ जल्दी। वही टंकी में धई दे, टंकी में। ला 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 ला। ए, लाओ माई, लाओ, पकड़ाए रहो दनादन। ए बहिनी, ले जा, धई धई, आव, ले जा। अम्मा, ते बस पकड़ाए रहो हाली हाली। ए बहिनी, सुन। का माई? देखे रही नाहीं कौनो लखती हुए। अरे अम्मा, हम खिड़किया दरवाजा कुल बंद कइ दे है, देखी ना पइहैं, त टेंशन ना ले। ठीक बा, ले जा, धई धई आव हाली हाली। ला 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 ला। लाओ माई, लाओ हाली। ले, ले जा। ए बहिनी सुन, टंकिया भर गए हुए तो ओके टंकिया में धई दियो, अच्छा? माई हाँ, टंकिया तो भर गए। ले चल, तो टंकिया में भरब। तो खाली पकड़ाए रहो बस। ई रे मोरी मैया, रे मोरे बापा। बहू मोटका जीजी, ललका जीजी, मारी मारी बनायन, और इनके सब जनी लुकुआए लुकुआए धरती हैं। बहिनी ले जा धई के आओ, और लखा के है देखे न पावा एक्को मिला। हाँ अम्मा, तो टेंशन ना ले, देखे न पाई एक्को जनी। ला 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 ला। लाओ माई, लाओ, लाओ, लाओ। अलगे धरे बहिनी, करियावा तिले का हुए। हाँ, वही टीन में धई दिहु अलगे। ठीक बा माई, ठीक बा, लाओ, लाओ। कुल लुकवाई के धई दिए ना, खइहैं भतार काटिन। हाँ? लाओ, हो लाओ। तो बहिनी, इतना रहाई दे, यही मा के खाई लेइहैं वनहनो। नाहीं तो कुल मिला कहिहैं कि कुल लड्डुइया का होइगा। हाँ माई, फिर तू पतोहियन वाली की हो। लावा लेके जाई लुकवाई, एक्को धरे के नाई नहीं है, ना एक्को बचे ना। अब ये तो देखा जाए, काठू निकाल के दे दिहु यही मा से। ठीक बा। ले, ले जा धई दे, और खूब नीक के टंकी बंद कई दिहु कुल। अरे माई, ते टेंशन ना ले, हम ताला मार दिया, ताला कुली में। हाँ, हाँ बहिनी, ताला मार दे, ताला मार के चाबी लेके हमें दे दे। अही रे मोरे मैया, ये ना कई दूनो जने का देखा दादा, भतार काटी हमार नंदिया जवनी बाटे, या कई गो न देखा। नंदिया का छोड़ा, ये बुढ़िया भतार काटी बौराई गए बा, बिटिया कहे में लागी बा। तना मेहनत से हमरे सब बनायन, कुल लुकुआई लुकुआई धई लियती हैं। रह जा घबराना, जा थई बड़की जीजी से बताउब। अब मजा आए तोहार बूढ़ा। जा जल्दी जा, नाहीं कौनो देख लेहे तो हो जाए दिक्कत। हाँ, कौनो से सांस ना लिहियो। ए माई, तू हमार टेंशन ना लिया, तू अपन मुँह ना खोलियो बस। नाहीं पतोहिए पलझावे तो पसीज जा। बहुत महाई लागत हूँ पतोहियन का अपने कब्भो कब्भो। अच्छा भतार काटो, पतोहियन का ना महाए, काहे से तू ही पिंडा पानी देबू इनका बूढ़ा का। अब बहिनी कुली लड्डू लुकुआई दिहन, छुट्टी मिली। आई होई गंजिया, गंजिया तो न धरबे नाई किहन। अरे बहिनी गंजिया रहाई दिया, गंजिया हो जाए खराब, लुकुआई के धरब तो। अच्छा रहाई दिया गंजिया, कलुआ अलुआ खाई लेहे। हाँ चला अब हियाँ से निकल लिया बहिनी, नाहीं मोटकी वटकी संकाई जइहें, जानी जइहें। ला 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 ला। ए, ला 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 ला। का बूढ़ा भतार काटो तोहार सत्यानाश होए। अरे सबसे खतरनाक त ई हमार नंदिया भतार काटी बाय। मना कहत एका झटवे पकड़ के उखाड़ ली। चल थई ई खबर बड़की जीजी के बताओ। मोरे घरही मा ननदी कई डेरा सखी, ओ मोरे घरही मा ननदी कई डेरा सखी। पनिया भरन गयो संग गई ननदी, पनिया भरन गयो संग गई ननदी। खुद फोरई गगरिया लगावई हमके, ओ खुद फोरई गगरिया लगावई हमके। ओ मोरे घरही मा ननदी कई डेरा सखी। जरा जाए का जानी काहे औंघाइए ना लागत बा। हे मन कहत बा कुछ मीठा मीठा खाई। ए हो देखा बहिनी, अबहीं कलिहे 20 किलो लड्डू बनाए के धरेन और हमरे ध्यान ही नाई रहा। हम तो बहिनी खाना चाहे जेतना खाई ली हम, मुला जबले मीठा नाई खाई तबले हमरे उंघाइए नाई लागत। थई बहिनी 10-20 लड्डू खाबे, एक आध बाल्टी पानी पीबे, तब्बे उंघाई हमरे लागे। बहिनी सब सोवत होइहैं, चुप्पे में निकारी और लाके ही कोठरी में खाई ली। अरे बहिनी, बहुत नीक नीक लड्डू बनाए है, काजू बादाम छोहारा कुल डाई के। हाँ, खाए खाए सेहत बनाई ली। चुप्पे चुप्पे जा बहिनी, नाई ललकी दखिनाही देख लेइहैं, और कहूँ बुढ़िया भतार काटी देख ले, और हमार नंदिया, तो होइ जाए आफत। ए बहिनी, धीरे धीरे दरवाजा खोलब, नाई जागी जइहैं सब। ए हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। ई रे मोरी मैया, ई दखिनाही कहाँ से फाटी परी भतार काटी? कहाँ रे दखिनाही? बड़की जिज्जी, कहाँ जाती है? कुछ पौबू ना कुछ। हाँ? कहूँ तो ना जात है रे दखिनाही, कैसे कुछ ना पौबे? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। ललकी का का होइगा मोरी बहिनी? बड़की जिज्जी, गजब होइगा। गजब होइगा? कवन गजब होइगा रे ललकी? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गजब होइगा। भतार काटो, अब कुछ बतउबो करबू कि गजब होइगा, गजब होइगा करबू? ए बड़की जिज्जी, जवन लड्डुइया बनाइ के धरे रहेन अपने सब, तो बने तो धरे हइये है, का भा? ए बड़की जिज्जी, जाए के देखा, एक लड्डू नाई ना किचनवा में, कुली गायब होइगा। का जानी के कुली लड्डुइया चोराए के धइ लिहिस। ही रे मोरी मैया, ई का कहत है रे ललकी? वही कहत है बड़की जिज्जी। गोलुआ कहिस कि मम्मी लड्डू खाबे, तो हम कहन जाई दुई ठू लाई आई दे दी, खाई लिए मांगत बा। जाए के देखेन जिज्जी, एक्कौ लड्डू नाई ना किचनवा में, कुली का जानी का होइगा। अरे मोरी मैया, अब का होई? इतना मेहनत से लड्डू बनाए रहे, कुल लड्डू गायब होइगा। ए बड़की जिज्जी, रोवा ना, हम जानी थी लड्डुइया कहाँ बाय। हाँ? कहाँ बा रे दखिनाही, कहाँ बा लड्डुइया कुल? अच्छा, त भतार काटा तू ही चोरवाए के धरे है कुल। हाँ? ही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, तू काव कहती है? तू ही चोरवाए के धरे न होबू, तबे त जानती है। नाही बड़की जिज्जी, हम नाई धरे है, मुला हम देखेन है के धरे बाय। के धरे बा रे दखिनाही, के धरे बाय? ए ललका जिज्जी, हम देखेन बूढ़ा और बच्ची दोनों जनी ढोइया नाधे रही, लई जाई, लई जाई वही देवतन के घरे में धरे हैं टंकी में भारी भारी। हाँ? अच्छा, त बूढ़ा भतार काटो का गुण हुए। अवल इतना मेहनत से मरी मरी हमने सब लड्डू बनाएन दिन भर। जिज्जी, टंकिया में लड्डुइया धइ के ताला मारे हैं नंदियो, ताला। अच्छा, ए जिज्जी, नंदियो भतार काटो ऐसे ही कुछ ज्यादा ही दिमाग लगावती हैं। हाँ, हमें लागत बा उनका दिमाग ठिकाने लगावे के परे। ए नंदिया तो नंदिये हुए जिज्जी, बूढ़ो बौराई गए हैं वही के साथे साथे। से लागत बाटे कुल सेवा पाती वनही करिहैं, हमरे सब कुछ करबे न करब। अपन जवन बिटिया कहे उहे करिहैं ए बूढ़ा। बड़ाई ना बूढ़ा, और बुढ़ाए तब बताई। ए नंदिया वनका पंडा पानी दे, हम तो पूछब ना। जिज्जी, वका कुल छोड़ा, जब होए तब देखा जाए। लेकिन बड़की जिज्जी, इतना मेहनत से लड्डू बनावा गा, कुल ऐसे जाए देबू? ए, ऐसे कैसे जाए दिया बहिनी? काल ही बरत पूरा भा हा तो उहे एक थरिया लड्डू खाए रहन, तब से एक मुँहे में नाई डारन। एक मन कहिस जाई खाई, तो लड्डुइया गायब बा। तो बात ही नाई ना, कहाँ लइके जइहैं? आखिर देवतवन के घर में तो धरे हैं। हाँ जिज्जी, चला निखारी लावा जाए। के रह जाए बूढ़ा नंदियो। अब बड़की जिज्जी, जवन तालावा मारा बाटे टंकिया में। हाँ जिज्जी, चबिया कैसे मिले? अरे चुप रह तू, दिमाग लगावा करा तिनची। टंकिया सहित कुली लड्डुइया यही उठाए लावा जाए। हाँ, अब तलवा लाई के ही तूर दिया जाए हथौड़ी से। अरे बाद जिज्जी, लड्डुइया कहाँ लुकवबू? या जानी जाए तो गौवा भरे में हंगामा कइ दे, हंगामा। अरे चुप रह तू बहिनी, जाने पइहे बुढ़ंचा तब्बे तो। बूढ़ा अपने आप का होशियार बनत ही, तो हमहू उनसे कम चालाक नाय है ना। कुली लड्डू तीन तिहाई कइ लिया जाए, एक हिस्सा तू अपने बेडे के तरे लुकवाई लिहू, एक हिस्सा ललकी लुकवाई ले, एक हिस्सा हम लुकवाई लेब अपने बेडे के तरे। निकारी निकारी खावा जाए चुप्पे चुप्पे। वाह बड़की जिज्जी वाह, मजा आइगी जिज्जी, मजा आइगी, बहुत तगड़ा दिमाग लगायो। बूढ़ा का समझे रहिन कि लड्डुइया लुकवाई दियब त अक्को जनी पउबे न करिहीं। चला बड़की जिज्जी चला, बूढ़ा उढ़ा सोई गए होइहें, रातों रात घुसकाई लावा जाए। अरे दखिनाही, सही कहत है, मौका बहुत बढ़िया बाय। चोराई लावा जाए हो, चोराई लावा जाए हो, चोराई लावा जाए। चला बूढ़ा के लड्डू चोराई लावा जाए। चला बूढ़ा के लड्डू चोराई लावा जाए। ला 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 ला। जा देखी बुढ़िया भतार काटी जागत तो नाई ना। अरे जीजी, बूढ़ा कब्बे न सोई गए होइहें, टेंशन ना लिया। जीजी सोई गए हैं, सोई गए हैं, टेंशन ना लिया। वह देखा नंदियो सोई गई बा, घर्राटा मारती बा। अब बहिनी फिर काम तमाम कर लिया जाए। देखी बहिनी हमरे बूढ़ा का चालाकी, भतार काटो, पतोहन के मारे लड्डू चोरवाए के धइली ही। बतावा बहिनी, ऐसे केउ का बूढ़ा कराथिन? ए जीजी, बतलाए लिहू बाद मा, पहिले चला जवन कराए हो वका करा। हाँ, हाँ, चलू, चलू। अरे ललकी दखिनही, अवे, अवे, भाग आओ हाली, हाली। ना बुढ़िया जानी जाए। चला जीजी, चला, बहुत गंभीर बा, निकल चला हाली, हाली। बूढ़ा भतार काटा बड़ी चतुरी बनती रही। हाँ बहिनी, कुली लड्डू ये लुकवाए के धइले है रही हमार बुढ़िया। देखत यहाँ जीजी, जवन जवन ताला मारे यहाँ। अब पता चले बूढ़ा भतार काटव का। अरे बड़की जीजी, सबेरवा जब बूढ़ा देखिहैं तब का होए? अरे लई चला पहिले ताला वाला तूर के खावा जाए जम के लड्डू। हाँ बड़की जीजी, सबेरे जवन होए तवन देखा जाए। अरे बहुत मजा आए रे ललकी दखिनही। बुढ़िया बिहान सबेरे दरवाजा खोले और मैदान साफ। का कहती है बड़की जीजी? अरे चुप रहा रे, चुप रहा, नाहीं बुढ़िया जाग जाए तो होइ जाए गड़बड़। जीजी चला भागा, भागा, नाहीं बुढ़िया बहुत जल्दी जागत है। इसे कौनो मेहरारू हंसती रही। बोला केउ देखात त नाई ना। चला जाए, हमरे झूठे शंका दाबे रहत है। जाए सोई, झूठे नींद भंग किहन। अही रे मोरी मैया, बाल बाल बच गएन बहिनी। देखियो बड़की जिज्जी, बुढ़िया अबहिं ले जागती रही। अब बहिनी भगवान का शुक्र हुए कि देखि नाई पाइस बुढ़िया, नाहीं त आज हमरे सबका त भद्दरा उतर जात। हे बहिनी, तोहरे सब जनी देखती है, बतावत ना जाए बुढ़िया से हमरे। हाँ, ये बहिनी, दुइ चार लड्डू तोहरे सब खाइ लिहू, मुला बतायू ना।